करवट बाजई, करवट बाजई, कुचतई गर बरही जाई, बरई न बीरा लगा। चाची हो, हाँ बहन। हमरे नैहरे बियाह परा बाटे। हाँ। अउर हमरे भौजी कहे रहिन ना, भात खाए अइहीं सब हमरे जीजा उजा। त कहे रहिन, "बिट्टी हो, गारी ओरी एक आखे सीख लू।" त चाची, हम कहत रहे, तोहरे आवत गारी? हाँ बहिनी, अरे कैसन गारी सुनबू तू लही? बतावा, एक तो चाची हमरे आवत नाहीं, सोचत रहे बियाहवा में जाब त गावे ओवे के पड़े ना। हाँ, तब तो बहिनी जाबू तू, जीजा, अरे जीजा देख मने गाना गावे मना कर। वैसे हमार जीजा हमरे ऊपर बहुत फिदा रहा। हाँ, तब त जरूर गावे पड़े। अगर हम ना गाइब ना त बड़ी बेइज्जती होए। कहीं मैं सड़ुई कुछ होबे नहीं करते। तब उहे बात ना। अरे, तो हम बतावत है, तू सुन। इसी के नाते हम चाची तोहे बोलवाए रहे। सुन, हम बतावत है। हाँ, बताओ चाची। कौन वाला गाऊ? कौनो बतावा। एक यही गाँव दुल्हन बड़ा नगद बाटे। का वैसे ओकरे चाची? बहिनी के ऊपर से छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला पायल बाबुआ लागा, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला पायल बजने लगा, छोटे घुंघरू वाला। ऊ पायल पहिने हथवा के बहिनिया, हथवा के बहिनिया, वही टट बाजई, करवट बाजई, आइया भैया के साथे से जरिया बाजई, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला पायल बजने लगा, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला पायल बजने लगा, छोटे घुंघरू वाला। मोटका भैंसिया उ नहीं ते, इतना बर्तन हमें लाद दे, माजा माजा, अपना बैठ के यहाँ गाना गावे बैठी हैं। मालूम होता बेटवा भावे गाना गावत हैं। मालूम होता इनकरे भैया के बियाह पड़ा बा, नहीं के बियाह पड़ा बा। चला बताई सब भैया। पायल पहिनई अगुआ की बहिनिया, अगुआ की बहिनिया, करवट बाजई, करवट बाजई, आया के साथ से जरिया बाजई घुंघरू वाला। छोटे घुंघरू वाला पायल बहुत लगा, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला पायल बजने लगा, छोटे घुंघरू वाला। ऊ पायल पहिनई बलहा की बहिनिया, बलहा की बहिनिया, करवट बाजई, करवट बाजई, भान के भैया के साथ से जरिया बाजई, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला पीछे बजने लगा, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला। का भा बिट्टी? का भा बिट्टी? पेट पिरात बिट्टी, बर्तन माज दे। बिट्टी बर्तन माजन लपट गए, नहीं है सोहर गाना होता है। कैसन सोहर गाना? अब नैहरे बियाह पर अब ये चाची के बोलाए रहे। हाँ, अब ना पेटवा पिरात है ना? पिरात त बा पेटवा। बड़ा जहर उतार पेटवा पिराता। ए दुल्हन, तू बतलात रहा, हम जाए बनी बा, कहे कि आए के माँ घर पहुँचे। बर्तनवा मजाई क्या? अबे नाई, पानी भर धोई दे दे, धोई धाई देते तब तुम्हें बताई थी ना। अपना बस आराम चाहत हूँ तू। जब चाची तू आवत हू ना, जर जाथिन माई, इनकर रहिन ए, इनकर महतारी रहिन, ओ दुनो जनी जर जाथिन। हम तोहरे वजह से आए दुल्हन, का करे के आई जानू? एक ही और सुनावा चाची, गई बर्तन धरे, आई एक और बतावा हमें। चाची, एक ही और बतावा। कवन बताई? तू अच्छा गाओ, तू तो साथे गवा लेती। हमरा ना आवता, एक गावा। तनी कैसे रहा? चल अच्छा गावा। अच्छा गावा। मोरे बिरवा में अजबई बहार, बरई न बीरा लगा। मोरे बिरवा में अजबई बहार, बरई न बीरा लगा। उ बिरवा कूचई दुल्हा की बहिनिया हो, उ बिरवा कूचई दुल्हा की बहिनिया हो, कूचतई गर बरही जाई, बरई न बीरा लगा। अरे कूचतई गर बरही जाई, बरई न बीरा लगा। जानत हो, तो उनका भैया रोवे, लेकिन का कहत हैं, मुहवा रुमाल धई के रोई हो कवन रामा, मुहवा रुमाल धई के रोई हो कवन रामा, अरे के होई ललना के बाप, बरई न बीरा लगा। अरे के होइहैं लड़िका के बाप, बरई ना बीरा लगा। बड़ा नगद गाना दुल्हन। मुहवा रुमाल धइके हँसई हो एमपी रामा, मुहवा रुमाल धइके हँसई हो एमपी रामा। अरे हम होइबै ललना के बाप, बरई ना बीरा लगा। अरे हम होबै ललना के बाप, बरई ना बीरा लगा। मस्त आइग लगे चाची। पर बड़ा नगद का दुल्हन। एक ही गाय के नाच। ज्यादा गाना फिर बता जेबी ही खींच देई। तोहरे का नेवल लागता? हमरे का नेवल लागता है, काम हमें कुल करे के बाटे। जब से माई हमार गई नैहर, तब से तार ज्यादा मन बढ़ा जाता। का मन बढ़ा जाता? चाची तोहे देख लेतिन जर जात हैं। अच्छा, तब तू भले निपटत रह ना, तुम जाए बहन, लफड़ा हो जाए ज्यादा दुल्हन। नचबू ना? ए चाची। जाए दे, बियाह पर बियाह है, हम नाचब, तोहार लड़का हो, तोरे बेटवा होए, खूब नाचब, खाल हो जाए। काल आऊ नाचू। हाँ। ठीक बा, जा। चल। और तू कुल बर्तन हमकी मजवा के बैठ के बरन बीरा बजावे, कुल का होत है? तोहरे लाज शरम लागता? गाँव देश के केहू मेहरारू आ जइहीं और तू जवन हउआ दुनिया भरे के झमेला फाने हउ। और तोहरे लाज शरम नाहीं लागत है, गाँव भरे का ऐसे बोले के चाहे तू बिटिया बिटा रहो। चिमटा लेके आऊ हा, अब ये चिमटा उठाई के अगर हम तोहे मार देई, का रह जाए? कुछ ना रह जाए। हाँ, तब हम हिक देबै। तब जब तक तोहार महतारी नहीं, तब तक तू काम करा। तोहार महतारी रहते तब तो हेंगर भई रहत हू ना। ना करब। करबू। ना करब। कैसे ना करबू? नैहरे पठवा दे। के का? तोहन। तोहरे का औकात बा नैहरे पठवावे के? और झूठे मेहनत करत हो गाना ऐसे चोक दे मोहन ना सही हो जाओ। बतिया सुने, तू झूठे मेहनत करत हो गाना वाना गावे, हम तो जाई ना दे तोहें। कैसे ना जाए देबू? तोहार राज चलत ना जाए देबू? भैया से कह दे, भैया हो, भौजी से उनके जीजा चक्कर चलता। तो सही बात चलता ही ब्या। कैसे चक्कर, चक्कर माने का होत? इतनी छोट खाऊ तब तो तू जान गयो चक्कर चलता का होत है? अरे कब से बखानत रहू माँ जीजा वैसन वैसन, पता न चल जाए का? एका मतलब कुछ सुनत रही भीतर भीतर। चला जा माज ला। भैया से बतौबे करब और अपने मतलब, का कह जाता, तोहरे बहनियों से बताओ। जा बताई दे। तो वही दिन हो जाए तोड़ मोड़, जाबू बियाह करे, बियाह में जाबू? हाँ, जाबे। गना गपो से जीभ खींच ले भैया। बड़ी छछुन्नर बाई कर मइयो के बियाह हो जाए, पता न कैसे अपने ससुरवा रहे। बित्ता भरे कहीं पुटुर पुटुर लड़त ही। बड़ी लड़ाकू भाई हैं देश के माई। मालूम देती कि ए हमका खियावत पियावत ही। जब होता तब बोलत रहतिन पचर पचर। एक दिन में बताई तो है ना, घा जाबू।